महंगाई के जमाना, बलमा कतहूँ डट के, बलमा कतहूँ डट के कमाना। सासु ताना मरिहैं, ननद ताना मरिहैं, नैहर में नाही ठिकाना, बलमा कतहूँ डट के, बल कतहूँ डट के कमाना। जेठ ताना मरिहैं, जेठान ताना मरिहैं, नैहर में नाही ठिकाना, बलम कतहूँ डट के, बलम कतहूँ डट के कमाना। मछरी के जैसे तड़पे जवानी, वैसे ही तड़पा हमर, हमर रानी, हमर रानी। अरे यार, हम एक मिले के देखुआरी ओथा करवइया रहे, चली ओकरे कोरी घूमे चली ते। मछरी के जैसे तड़पे जवानी। अरे देवी मैया, मैया रे बाप रे, ऐसन बैठी हो जाना, बस करा। का बतावा, और आगे बतावा, और कैसे आया है, कैसे जावा? अरे, दो गोड़े से आया, और कैसे आया? हाँ, तो बतावा, काम का है मुझे? काम का हुआ है? हाँ, ईंटा गाड़ा करी थे। ईंटा गाड़ा। घर बनाई, घर। घर बनात है? ना जानत हो हम का है? नहीं, हम तो ना। अगुआ है हम। अगुआ आया है तो बैठक कायदे से हाल चाल पूछबा कि आई है, अगुआ है, अपन देखा ताका। पनिया के पिया है? पानी हमरे ना आए, बहुत गरीब है। उतना दूर से आवत है, ठंडी में देखत हो। बहुत गरीब है, हमरे कुछ ना आए, हम खाए भी ना मरत है। तब लड़िको भचंगा है रब, सजनो बेटवा है रब। सजनुआ में जनु का स्टैंडर्ड लड़किया है रब। हाँ, स्टैंडर्ड लड़के ले खाए खर्ची नहीं, माई जन बुझावे। ना, भले बा मुना स्टैंडर्ड है रब। बात करत है। हाँ, बात करत है, बात करत है। हाँ। देखी तो, तू जिन पहिना, तोर ऊपर सूट करे लागा। हाँ, हाँ, चला, हमरे ऊपर सूट करे, तोर ऊपर न करे ना। और बतावा, और बतावा। और ठीक बा, बतावा, केथा बिना आए और कहिया तब, कहिया निकलत हो? निकलब ने। कहिया निकलत हो हमें? कहाँ? भगवान, जैसे, भगवान लगे ना, जैसे, कहिया जात हो देखे लड़कियों के? जब लड़कियों के देखे, जब भाई तू आज आया है, तब से हम लड़कियों देखे चले जाई? हाँ? तब से ऐसा ही होत है? ऐसा उल्टा पलटा काम होत है? अगुवाई करे गया है, सहूर बा के तब का? बिना सहूरे का ये। कौन सहूर बा? हाँ? कौन सहूर बा? बिना सहूर। और बताओ, कैसन लड़की है? लड़की के भैया स्टैंडर्ड रहे जाना। हाँ। हाँ, जौने पैंट शर्ट पहने। लड़किया हमार निक बा, हमरे अकेले लड़किया, हमरे लड़की ना आई। आजकल के लड़की के बताई दे, इतना इतना उ पैंट पहने थे ना, इतना अरे, इतना। ऐसन जिन करे। हाँ, तब? चटना पोछना है का, हमें दिखा तू। चटना पोछना लगाते। और का? अरे, चटना पोछना लगा, अपना लगा तो जुगाड़ बनाया पहले। हाँ? हाँ? पहले अपना जुगाड़ बनाया। और का? तोरे पहले कहा था, तोरे बिटिया उटिया ना का? हमरे बिटिया ना आई, हमरे बिटिया ना आई। तब इन कहा था, बेटा, आज का कर शादी के बाद? ना। बताओ तो, तब बताओ, चली वो आए कि नहीं, बुलाए हो, बुलाए दे। नहीं। लड़की हमार लड़किया है ना, तोहार लड़की है। हाँ, बुलाई। हाँ, तो बुलावा। हम काहे बुलाई? तब के बुलाई? हम जाई देखे। तब का तू जाबू, ओकर गोड़ हाथ पिराए कि नहीं लड़की के? तो हमरे लड़कियों के हमार हाथ गोड़ ना पिराए? खियाए जा गोड़, तू ना समझत हो लड़की के। हमार ना खियाए? जा तब बैठी रहा। हम बैठी रहा, तब हमारे तू अपने लड़के के बुढ़ा देखत रहा। हमार लड़का ऐसन बढ़िया बियाह कैले ना, हाँ। तू लखा दरबा मोबाइल के। नहीं देबू ना, हाँ। एक से एक लड़की है। हमरे माल ना आए। ना हम माल के बियाह ना कर। अच्छा, हमार मर्जी है, करे चाहे ना, पिए, हाँ, पिए, काक्षी सीधे दे भाई। अरे देखू, भर जिन दू बस। का ते मलवा निकाला तब। नाही, माल हमरे ना है, हम बहुत गरीब है। हाँ, तब ओसे, ओथा लेबू लड़की अच्छा वाला। हाँ, अच्छी लड़की ले। जा तब हमारे अकेला ही लड़किया बा। जा कौन भकचोनर देखू। भकचोरा ना, बकचोता ही है। मैं देखा ना, दिमाग में सही हो जाए था, जाना नहीं आए। बतावे, इतना दूर से हम आए हैं, हाँ। पानी दाना पिया पानी हमारे बटवाई ना कि कहाँ से पानी पिया हमारे अब वहाँ लड़की कोरी चला जाए ना, हाँ। जवान जवान बर्फी है कि तू देखत रह जाबू। तू हमारे ना, वो लड़की कोरी बर्फी पर हमारी ओरी ना आई, हमारे ओर गुरा ना आई। भले ना। कहाँ से पानी पियाई? तब भले ना आई, तब बेटा बियाह कई भऊ। के बियाह हम दौड़ाई कर। दौड़ाई करबू? तब देखत रही। गदहा भेजबू कि दुल्हा, गदहा गदहा नाहीं, बानर भेजब। बानर भेजबू। तब का बराते बानर जाइए तू। जानतू ना तू? हाँ? जेकर बंदरिया उही से नाचे। कैसे नाचे बंदरिया? हमार बंदरिया। तोहार बंदरिया ना, त हम कुकुर भेज देबै बराते। बतावा तब, अपने लड़कियों के बुलावा तब देख ले। हाँ, बुलावत है भैया, बुलावत है। आ भैया। भाइयों के नाम ओम नाम का? नाम बा भैया। बताओ तब। ढकेलू नाम है उनका। अरे, अरे, ई का हो? ई कौन स्टाइल मारत है? कवन नमो? ई कैसे करत? ई कैसन ढकेले भी हमें बोला तो का? नाही, नाम धरे है। अकेले हमार बेटवा दुलरुआ रहा, वही नाम धरे है। ए, दुलरुआ टेंट हाउस धरे दिया तू। टेंट हाउस कहीं धर, कैसे टेंट हाउस? हर बतिये तू मारे जिन करा ना, टेटवा दबाए दे, चल बस। दबाए का करतो? बेटवा बियाह हम करवाए दे। बेटवा बियाह तो मैं बताओ, बताओ। ढकेलू कहते, ढकेले भी तो बोलावत हूँ मैं। नाम है, ढकेले भी नहीं बोलाए। हाँ। हाँ। से बढ़िया ढकेलन धर दे तू। ढकेलन ना धरे भैया, ढकेलू धरे कायदे से। ढकेल देब का तब। इतना बढ़िया यार, ताजमहल बनवाए दे है, देखत है, VIP दरवाजा लगाए दे है, मस्त एकदम घर बनवाए दे है, अपन महल है। राजू जी आए, मैंने वो एकदम सोच सर पछताए एकदम खूब, कहे कौने महल में आइ गए हम। अरे चुक गई का रे हमारी? हट। अरे सब चुक गई। तू हऊ हो? तू हऊ हमार, मुआ, चला। ए माई, आवत है हम, देखे या, ये देखे या। ए, आवत है माई, देख, पालागी। ए, पहुँचे कि ना रे भाई हम? हाँ, पहुँचत है। ए, तू लगी रहा हो, तू लगी रहा, कहाँ जाऊ? अरे, ए, खड़ी रहा, खड़ी रहा। ए, हमार शादी होत राजू, का समझे? ए माई, ए माई, पालागी, पालागी। अरे, आशीर्वाद दे।